अरे कहाँ रहि गए हैं सारे बरतिया वाले, अबहीं तक देखाई नाहीं परे। अरे राम सजीवन भैया, कै बजे के बलाए रहा? कुछ बताए बताए रहा टेम ओम कि नाय? इतना देर करता है। अरे भैया, हम तो बताए तो रहन, कहे रहन कि 7 बजे तक बारात लेके पहुँच जात जाया। लेकिन अब देखा, 7:30 बजे वाली होइ गई, लेकिन सारे अबहीं दिखाई नहीं परे। पता नहीं गाड़ी से आवत है सारे कि बैलगाड़ी से आवत है। हाथे में माला लेहे लेहे हमार हाथ सार पिराए लाग। ए राम सजीवन भैया, जब तक सारे आवत नाय है, एक काम करा, गउँवा वाले मनइयन का नेवतवा खवावे के शुरू करवावा जाने। हाँ, कम से कम गाँव के मनई खाए रहिहैं तो यहरी फुर्सत मिली रहे। अरे भैया, हम सोचे रहन कि पहिले बरतिया वाले आइ जाते, खाइ लेते, ओकरी बाद गउँवा वाले खाते आराम से, नाहीं ते गउँवा के मनइयन का जनता यहाँ सारा केतना है कुली। अब भाई पहिले खवाइ दियब तो पता चले यहरी सफा चट्ट होइ गए, बराती वाले आवे तो वही सब खवाइन का ना पावे, बेइज्जती होइ जाए भैया। अरे भैया, खाए के ना पइहें सारे तब्बे सही रही। हाँ, ये सब बरतियन का सारेन का वही चाही। ए मंगरू बेटवा, एक काम करा, चला यहरी बफर सिस्टम चालू करवावा, गाँव के मनई कहि दिया शुरू करे खाए का। हैं बाबू, जाके शुरू करवाई यहरी खाना पीना। हाँ, हाँ, जा सारे, जा जल्दी से खाना शुरू कर। बाबू टाबू से पूछता है। हमार मेहरारू पतोह, नाती पोता कुल आए हैं, कब्बे से नंगान है खाए ताई। कब तक इंतजार करे मनई गाँव के? बरतिहन के चक्कर में सारे के मरे के बा। जा सारे जल्दी शुरू करवा, कह दे ढक्कन खोल के शुरू करें बफर सिस्टम। अच्छा जा, जा मंगरू बेटा जा, खाना वाना शुरू करवाओ, नेवता कह दे शुरू करें, गाँव वाले मनई खाएं। हाँ, अच्छा ठीक बा बाबू, जात है, जात है। हाँ, अब अपने सबका कौनो बात ही नाहीं ना, लेकिन लड़का बच्चा खाए आराम से, अपने सब तो खाए लिए जे बदियो में। अरे भैया, पहिले बरतिया वाले आवते सारे, ओकरे बाद खाना पीना के बारे में सोचा जात। अरे वाह, देखा भैया, वाह, वाह, कौनो गाड़ी आवत तो बा हमारी जान। अरे हाँ, तो देखान, तो अबहीं के एक ठी गड़िया। अरे उ का हो, कौनो मनइया वही करवा के ऊपर बैठा बा का? हाँ, तो हो भैया, कौनो सार करवा के ऊपर बैठ के आवत बा। हमें तो लागत बा सारे एन्हन बरतिया कुल एकदम देहातिन गंवारे हैं। अरे नहीं, ऐसा नहीं बा भैया, लड़का जौने से बियाह करत है अपने बिटिया को पढ़ा लिखा बा, बीए पास करे बा। चला ठीक बा, बा वह देख लिया सार केस कौन पढ़ाई पढ़े बा। अरे रोका हो, रोका भैया, पहुँच गया होगा बराती, ब्रेक मारा भैया, रोक दे यहीं बस। अरे वाह समधी जी, माला वाला लेके खड़ा तो हा। अरे सुखे छेदी काका, निकला हो करवा मा से, आवा समधी जी खड़ा है, स्वागत करे हैं अपने सबका। अरे भैया, और गाड़ी वाड़ी ना मिली, ई करवा के ऊपर बैठ के आवत हा राजू। अरे गाड़ी तो हइये बा हो समधी, 36 बोलेरो लइके आए है बराती, हाँ, हल्के ना लिहा। लेकिन उ का बा ना, भौकाल बनावे, लेकिन उ का बा ना, ऊपर बैठ के आवे मजा अलग बा, हाँ, हवा बयार लइके आवत है। अरे जय राम हो समधी जी। हाँ, जय राम हो छेदी भैया, जय राम, जय राम। प्रणाम ससुर जी। खुश रहा बच्चा, खुश रहा। कहा समधी जी, बनवारी केस करवा के ऊपरा बैठा के लइके आवत हा हो? अरे हमरे सब केतना समझाएन घरा कि चला बोलेरो में जाके बैठ ही जाओ, 36 बोलेरो कम नाई ना, बहुत जगह बा, लेकिन ये माने ना, अपने एक वहीं मनौती कह के वहीं ऊपर बैठ के आवत है। का करिए अब हमहिन सब। अरे भैया, उ तो शुक्र मनावा कि कार है, छोट हुआ था, कहूँ ट्रक वरक में ऊपर बैठा होते तो ऊपर ऊपर कहूँ पेड़ वेड़ लागत तो ही खटके हो जाते। ओ तोरी मच्छाड़े कैसी तैसी। अरे केका कहत हा? हम सारे का बेवकूफ है? ट्रक रहे तो ओकरे ऊपर बैठ के आओ। सारे हमें आयरू गैरू समझे हा तू? अरे गवैया, माफ कइ दिया भैया, माफ कइ दिया, गाँव के मनई हुआ, बस मुँह से निकल गए इनके। अरे मुँह से कैसे निकल गए? बरातिया है तो हमरे सबके कौनो बैल वैल नहीं ना। ज्यादा ऐसे आगमुताई करबा तो बरात सरात लेके सब भाग जाओ जे, हमरे सब बियाह हुआ कुछ ना होई। हाँ? ए, एका जान लिहा तू। अरे माफ कइ दिया गवैया, माफ कइ दिया, गलती होइ गई हमरे सबसे। अरे बनवारी बेटवा, तू का हमार बराती लइके भाग जाबा यार? चुप रहा यार, तू झूठे बोलता है। अरे बुढ़ऊ, का चुप रही सारे, बरात लइके आहे, अपने सब बराती होई तो कुछ भौकाल रहे चाही कि वैसे? ए भैया, केतना जतन से तो हमार बियाह फिक्स भा बा, तू कहत हा बराती लइके भागी जाबा। जा भैया, अब चौपट ना करा हमार बियाह, सानित मार के बैठा रहा बस वैसे। अरे समधी जी, छोड़ा ई सब हो। अभी बतावा, कहाँ बरतिया रुके के इंतजाम करे हा? हाँ, हाँ भैया, वही पछुअरिया वहीं बा, वहीं खेतवा में टेंट लगवाए है। चल के वहीं कह दिया बरातिन वारिन का रुके। खटिया वटिया के व्यवस्था होइ गया, बस अब रेडी बा। जाए के बैठ के आराम करा, ओकरी बाद अब फिर नेवता उता शुरू करवावत है खाना पीना। अरे भैया, वलरे फलरे के व्यवस्था बाद में करे, पहले माला पहिराए के स्वागत करा समधी जी के, दुल्हवा के। हाँ, और का, माला लइके खड़ा है, पहिरौते ना हमरे सबका। स्वागत करा पहले, ओकरी बाद अब खाना पीना होए, नेवता पाता। अच्छा ठीक है बा भैया, रहि जा, पहिरावत है मालावा। हाँ राम सजीवन भैया, पहले समधी जी का, इनका बुढ़ऊ पहिरावा, ओकरे बाद दुल्हा का, फिर जौन करवा बैठा है उनका पहिरावा। ओह, अरे हमारी माई हो। अरे का भा हो राम सजीवन भैया, के ऐंठत हा? अरे भैया, सबेरवा उ पकौड़ी खाए रहन हो, हमारी जान उहै पेटवा में गैस बनाए देहे बा। अरे मोरी माई हो, बहुत तेज लेटरिन लाग बा। आओ भैया, तुम माला वाला पहिराई दिया। ए, जा समधी, तुहूँ सगुन के टाइम पे अंट संट काम करत हा। अरे सारे बुढ़ऊ, अब तक तू का करत रहा खड़े खड़े? अबहीं जब हमरे सब बारात लइके आन तो तोहरे हगासी लाग गई। ई तो वही निहादी होई गई कि दुआरे पहुंची बारात तो समधी के लागी हगास। अच्छा जा भैया, जा, जा, तू हग के आवा, लावा हम माला पहिराई दिया था। हाँ, ले भैया, ले पहिरावा, हम बस गए 2 मिनट में आए गए हल्का होई के।